Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. का बताई, इतना कपारे टेंशन बाटे, किस्त जमा करे के है, घरे में एक रुपया ना बाटे, सारा कपारे पे हमरे बोझ रहे। बतावा, लड़किया बच्चा क हगनी मुतनी देखी, किस्त भरी, का का करी बतावा। मेहरारू होई के कतो कामो धाम ना है कि जाए के कौनो काम धाम करी, कुछ दो चार पैसा उबई करे। ए, चलो पैसा लाओ। पैसा? पैसा लावा ना, तोका हम समझ लेना, पैसा तोका देइ क पड़े। अबे तो वहाँ दिन आ रहा पैसा मांगा। पैसा वह दिन आ रहा, तू पैसा देबे ना कर, पैसा ले ले, पैसा काहे ना देती है? हाँ? तोहार ब्याज बढ़त चला जाता है। 5000 रुपया ले रहे हो, 50,000 रुपया बनाई तू। हाँ? तोहार देइ क नौबते ना कहत पैसा, पैसवा का करा तू? पैसवा? आ, तोरे मनसेधू क पैसा का हो जाता, तू पैसा देतू काहे ना हमका? भगता माँ, मनसेधू क पेमेंट ना देता है, मरियो ना, रोज काम करते ना, इतना काम करते, पैसा देन ना बाटे, ना तुम देते ना, हम दे इतना का? पैसा कहाँ से देबू तू? हमका पैसा चाही, तोहारी जवाब सुने खातिर हम तोरो निया बैठा है। तू का करा, तू का ना करा, तोहार मनसेधू का करा, हमका पैसा अबहिन चाही, अबहिन लावा। ऐसे कहते जैसे लागत रखे ही देते ना बाटी, मना कर 5000 देते। तोहार ब्याज लेके 50,000 रुपया होइ गया बा। ए भगवान, जा दूसरे के हियाँ मांग ले, बहुत जने बाटेन, का जने के हियाँ ना पउबे त कुछ होइ जाए। समझ ले का? हम साहूकार है, सबको पैसा देत, हमार काम है या ब्याज वसूली करब। हाँ? का बताई? जब तोरे पैसा ना मिलत रहे, तब आई हमरे घरे रोवे लागू, "भैया, हमका पैसा दे द्या।" हाँ? इतना भर चुकी बाटी, रोज ब्याजे बाढ़त, कहाँ से दी? अरे, तो ब्याज काहे ले तू? भरे के पड़े, भरे के नौबते ना आवे, तो कैसे इतना ब्याजे पैसा दे दिन बाटी, अब माफ कर दे, कह द्या। माफ हो, कुछ ना होए, पैसा द्या। घर में जाके देख ले, कुछ आ ना, गेहूं चाउर कुछ भी ना, खाए के ना बाटे, हम कहाँ से दी? देखा, हमका पैसा चाहे, पैसा वसूली करब, चाहे जैसे वसूली करब, याद रखे रहो। हाँ, पैसा हमका चाही तो चाही। कहाँ से दी? हमें समझ में ना आता, मैं इनके चला बेच लगा तो। हैं? का बेच ले? हम इनके लिए चला रख लो, और का बताई? हाँ, तो हमारे घरे खुदे हमार मेहरारू, तोका का रख लेबे? तो कहाँ जमा करी? माँ मनसेधू क पेमेंट ना मिलता है। बड़ी हराट मेहरारू है तई। हाँ, ऐसे सबको बोलबे, ऐसे बोलबे जैसे पैसा लेबे तई। बोले का, हमरे शौक थोड़ी ना लगी बाटे। जितना मांगे ना रहो, उसे तो दे चुकी बाटी। रोज ब्याज इतना बाढ़ा रे, बतावा, ब्याज देख चक्कर में हम लूट जाते हैं एकदम। लूट उट जा, पूरी जिंदगी ब्याज, अपने ना शौक, ना सिंगार, ना घूमब, ना पहनब, ना खाब, ये ब्याज सब लेके। नौटंकी, हेलो, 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 हेलो। ई नौटंकी जिन सुनावा हमका, तू पैसा कैसे देबू, ई हमका बतावा। आज हमका पैसा चाहे, ई हमका बतावा, तोहार रोऊ गाऊ भी सब अपने घरे रखा। सुना भैया, हाँ। पैसा है ना। तो का पैसा ना आया तो का फिर? ना आया तो हम का करी? मतलब ना आया त ना देबू? जब हइये ना तो कहाँ देबू? बात के तू भवा, ना हाथ ना दे पाबो और का बताई? कौनो तरीका अपनावा, कैसे दे हमका? कहा ते चला हमका अपने घर नौकर बनाए के रख ला, झाड़ू पोछा हम कौन नौकर बनाए के रखब? देखा, हम जाते शाम तक आई थी, हमका पैसा वसूली चाहे, समझत या ना है? हाँ, कहूँ से भी करा। हे भगवान, तब चार बात आ सुनाई गयन, घरे में एक रुपया वैसे ना बाटे, अब हम कहाँ से दी इतना पैसा? हमरे मनसेधू क पेमेंट ना मिलता कि महीना मिला दे दे। दांत तोड़ी की समझ में ना आवता। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः। यार, एक चीज नाहीं समझ में आवत है। का बताई, सब दिन हमार अइसन साहूकारिन में चला जाए का? अरे, हमहू कभऊ शादी बियाह होए, अरे, हमहू कभऊ सुकून की जिंदगी जीबे का? बताए, हमरे समझ में नाहीं आवत है। काश कहूँ कौनो मेहरारू एकाठ मिलत होतिन, तो कुछ अय्यासी बाज कीन जाती, अय्यासी में पैसा पैसा उड़त, तब मजा आवत है थोड़ा यार। लेकिन का बताई, साला केहू मिलत नाहीं है। ससुरी, आजकल लोनो पर अगर मेहरारू मिलत होत है, किस्त उस्त बनाए के, तब उ लेत, कौन पैसा कमी रही ससुरी, चाहे 10 लाख हो, चाहे 20 लाख के। लेकिन साला समझ में नहीं आ रहा है, कुछ तो करना पड़ी हमका, कुछ तो करे के पड़ी, लेकिन समझ नहीं आवता का करी यार, ना समझ में आवता का बताई हम। अरे साहूकार मिथिलेश। हाँ, हाँ, सत्यवान बोला। अरे यार, का हाल चाल है? सब राम भरोसे, राम भरोसे। अरे बियाहवा कब करबे यार तू? अरे बियाहवा तो होबे भगवान में मगन रहत है, कंठी पहिन लिया, लागत है तू योगी बन जाबा का? योगी ना बनबे, बाकी जनता जानत है, यहाँ भगवान इतना सब कुछ भरे जरे हैं, भगवान के नाम जपे के पड़त है ना। बियाह हुआ कइले, अगर कौनो बात हो तो हमका बतावा, जानता तोरे सारी बात हम पोल पट्टी जनबे करी थी। बात तो ठीक है, लेकिन जौन सदिया बियाहवा कहत है ना, सदिया बियाह पर परेशान है यार, लेकिन कुछ समझ नहीं है, तो साला मिली कहाँ? हैं? हाँ। मिली कहाँ? हाँ। का मिली? अरे लड़की उड़की मिले तबे शादी बियाह होए। अरे लड़की उड़की के हम बियाह उआह ना कराई थी, देखा। हम तोहार सेटिंग कराए सकी थी। सेटिंग? और का? सेटिंग करउबा? हाँ, सेटिंग कराओ। का, कैसे करउबा, बताउबा? देखा, हमरे पास एक औरत है, समझत है? जौन कहबा तौन करे, मतलब काम धाम करे, थोड़ा गरीब टाइप में है। कुछ भी? हाँ, कुछ तोरे घरे काम, झाड़ू पोछा, तोहार हर काम करे। मतलब संझा वाला, दिन वाला? अरे जौन करउबे उ करे। हाँ। तब फिर? तब का फिर, अगर तोका चाहे तो कहा तोरे पास भेज दी, हम बातचीत तोका कहा लिया चली कराए दी। ई बताओ भैया। कहा ही बुलाए ले। ई बताओ पहले। हाँ। उ देखे में कैसे बा? देखे में बहुत अच्छी है। हमरे जोड़ के है? हाँ, तोहरे जोड़ का है। देखा भाई, तोका सही से बताई देई। उ पैसा कौड़ी चाहे जवन ले, लेकिन ओका हम जौन जौन कही उहइ उहइ करे। सब करे, तोरे घर में जौन काम है, तू अकेला महसूस, जौन काम रहे सब करे, तोहार हर चीज, जो पूरा मतलब सब कुछ देखे। मतलब सब कुछ देख ले ना? सब कुछ देखे, हाँ। ये बतावा, ओकर तनखैया का बा हो? तनखैया तू हमका देहा। काम उ करी, तनख्वाह तोका देबै? अरे यार, तनख्वाह हमरे थ्रू आए, तनख्वाह ओका जिन दे, ओका तनख्वाह हम देब। अब मान ला कल कौनो बात विवाद होइ जाए भाई, तो हम फंस जाए। ना, अरे तो हम रहब ना, हमका टेंशन जिन ले, समझता? हम रहबै, हम सारा जिम्मेदारी लेते हैं। ई बताओ, ओकर खर्चा का बा, तबे तो समझबे, तबे तो बताए पाओ, हाँ ना? अरे खर्चा उर्चा कुछ ना है, महीना के तू ओका 5000 रुपया दे देवा करा। 5000? हाँ। अरे हम तो सोचे पागल कम से कम 10-20 हजार वाली बात ना। ना, 5000 देवा करा, तोरे किहाँ बराबर करा, पैसा हमका देवा। काम उ करे, पैसा तोका? हाँ, पैसा हम। ओकर पेमेंट तू देबा ओका? हाँ, हम देब ना भाई, हमरे थ्रू आए तो हम ही देब। फोटो उटो बा? फोटो ना आए बा, तोका कहा सामने ही मिलाई दिलाई तब। ओसे बातचीत कइ ला। अरे हम ही लेके आवत है तोरे लगे। ठीक है, फिर लिया के आवा, फिर हम देखी थी ना। चला ठीक है। ठीक है, लिया के आवा फिर। चला आवा। चला ठीक। ठीक है। चला, कम से कम अब तो कौनो सुकून की जिंदगी मिले। हमहू साहूकारी करत करत होइ गए परेशान। एक तो ससुरी दिमाग के ढेर टेंशन, ऊपर से घरे के काम, मेहरारू होत मान ला कौनो कामो धाम होत है, और ओकर बाद मेहरारू के फर्जो केउ नाहीं निभाई पावत। चला जवन कहत हैं ये सत्यवान, लियाए के आवैं, देखा जाए फिर कैसे का है, फिर संझा सुबेरे वाला दिन वाला पूरा सब सिस्टम समझा जाए। बाकी लियाए के आवा, देखी तब तक देखी गोरू गुरुवारी कैली हम, तब तक करी ना हम। अब हमार काम होइ गया है, एकर पैसा वसूली करे का बेहतर तरीका मिल गया। इनका साहूकार के पास भेजब, साहूकार हमार पैसा देही, ओकरे बाद हमका देही। अब हम पैसा इनका देब ना, काहे से कि हमारा है 50,000 वसूली करे के। एक साल इनके पास काम कैली तो हमार पैसा वसूली होइ जाए। इनका साहूकार के पास पहले भेजी, चलते पहले मनावे इनका। कहाँ गई? अरे दरवाजा खोलो। अरे हम ही नहीं है। आओ बाहर आओ, बाहर आवा। आओ, बैठा। पैसों के जुगाड़ भवा? इतना जल्दी फिर चला आए ना आप। तू तो कहत रहो आवा थोड़ी देर में। कहाँ गए, गए पैसे? देखा भैया, हम थक चुका है तोरे ई परेशानी से। आज देब, कल देब, परसों देब, नरसों देब, बियान देब, ई सब अब हमका मत सुनावा। हम बहुत थक चुका है, तोहारी प्रॉब्लम हम सुने वाला ना है। हमरे पास एक तरीका है पैसा वसूली करे का। का वहाँ बताओ, हम सब करबे। हाँ, तू करबू ना, तू कहत रहो हमरे किहाँ काम करे, हम अपने किहाँ काम ना करब। हमारे एक दोस्त साहूकार हैं, उनके किहाँ तू काम करा, उनके किहाँ काम करा, जौन पगार तू मिले वो हमरे अकाउंट में आए। लेकिन तोका उहाँ कुछ बोले के ना है, समझत है ना? सिर्फ काम करा, जौन पैसा है हम उहाँ से वसूली कर ले। ठीक है, ठीक है। हाँ, उनकर पूरा काम करे के पड़े तोका। ठीक है, हम सारा काम करब। मतलब फिर हमका किस्त में जमा करे के पड़े? किस्त तोका ना दे के पड़े, किस्त तो दे चुकी है, समझ ले, पूरा पैसा हम उहाँ से ले लेबे। हम बहुत खुश बाटी कि फिर चले हमका दिखा दे। चला उनसे तोका मिलवाई दे। हाँ, चला मिलवा दे फिर। हाँ, चला। लेकिन उहाँ पूरा काम करे तो ना, आना कानी करके एक दो दिन काम करा, ओकरे बाद भाग जावा। सारा काम करब, सारा काम। हाँ, भागे के भागबू तो हम एको किस्त खत्म हो जाए, हम सारा काम करब। हाँ, ठीक है, आवा चला, आवा मिलवाई दी तोका। आओ। चलो, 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 चला। अरे कस भौजी, कहाँ जात गया? कहूँ ना, कतौ ना जात बाटी। अरे, अरे तोसी का मतलब है बे? सुन, इन बहुत गरीब यहाँ है, इनके पास काम धाम ना है, इनका कहूँ काम पे लगाई दी, दो रोटी कमाई खाए, और का चाहे, हाँ? सही कहा था। तै का बात बीच में आके रास्ता में पूछे लागे? अरे पूछ ली कहाँ जाती हैं तोरे साथ। तोसी का मतलब है बे? हाँ, कहूँ भी लियाई जाए। अरे मतलब ही है। गाँव के भौजी आटीन। अरे तो भौजी आटीन, हमसे पैसा ले यहाँ ब्याजू पे 5000 रुपया, ओकर 50,000 रुपया होइ गया है। 5000 के 50,000? 50,000 अबे तक एको पैसे ना दे हैं, इनका चलते काम करवावे, जब तक काम करी तो वहीं से पैसा वसूली होइ जाए। हाँ, ठीक। हाँ, चूल्हा चौका बर्तन इनसे सब करवावा जाए, तब वसूली होए पैसा, तोका का पता। चला। हाँ, ठीक है, जाते। हाँ, जा, आओ। आओ। अरे सेठ जी, साहूकार, साहूकार सेठ। आवा। आ गया का? आ गया, आओ, नमस्कार, आओ, बैठा। नमस्कार, नमस्कार। बैठा हो, बीचवा में बैठबू का? अरे नहीं। ए, नहीं, यहीं का हो? हाँ, नहीं, नहीं, देख ले। प्रणाम साहूकार। नमस्ते, नमस्ते। ठीक ठाक बा यार। इनहिन किया तोका सब कुछ करे का है। ठीक है, ठीक। हाँ, ठीक। सारा काम बताया है ना इनका? हाँ, सब बताए, सब करिहीं। हाँ, तो सब बताया, मतलब इनका इहो बताया ना कि संझा काम होए, सुबेरे काम होए। हाँ, संझा सुबेरे सब काम, मतलब तोरे किया, मतलब यहीं रह लेबू। हाँ। यहीं रहइ का है, यहीं खाए का है, यहीं करइ का है। मैं और मरे देख, हम पता ना हमरो रहा दें कि ना रहा दें। तोहार मनसेधू तो रहबे ना कर, का करबू घर अकेले रह के? देखा, हमार पैसा तोहसे चाहे ना, तो हम आजे पैसा लेब, हमका पैसा चाही। चलो ठीक है, ठीक है, हम रह लेते हैं, हाँ, रह लेते हैं। सुन ला सत्यवान, हाँ। अगर आय काय करें तो तोहरे ऊपर सारा इल्जाम जाए। हाँ, ये काय नहीं, कोनो काम में कोनो गड़बड़ी ना रहे। काम पूरा बताया है ना? हाँ, हाँ, साहूकार, सारा दिन काम, गड़बड़ी ना रहे। सारा दिन काम होए, हाँ। सारा दिन के बाद रतियो में काम होए, संझो काम, दिनों में काम। ठीक है, ठीक है, कोनो गड़बड़ी कौनो टाइम आराम ना, ना, दुइ टाइम खाना। ठीक है। पैसा जौन बताया, अपन बताए ले है ना, पैसा ऐसे का है? पैसा तू हमका दे, हमका दे। पैसा हम इनका देबै। ठीक बा? पैसा तोका जौन देहे, वही होए। ठीक है। ठीक है ना? जा, ठीक है, जा काम करा घरे में। ठीक। गोरू गोरवारी करा, सब वही शुरुआत है तो जा। कहत ही, मेहररुआ बड़ी निक है यार। हाँ, एक नंबर, यही खातिर बताए, समझत हा? हाँ। तोरे घरे के सब काम के जौन कहबा तौन करे। सब काम कइ दे ना? हाँ, सब, सब। ये बतावा, हाँ। कहूँ फ्रॉड व्रॉड में के ना अरे नाही यार, फ्रॉड व्रॉड ना होए। अगर फ्रॉड निकला, तो जान ला यहाँ क्षेत्र पूरा हम साहूकार से बड़ा आदमी यही हम। अरे भैया, तो पे भरोसा करा हम पे, हम कौनो काम गलत ना करी, तो यार, हम तोहरे पे भरोसा करता, यही बरे हम एक रखत है यहाँ जगह। ना तब तक हम वापस कइ दे। हर काम करे। बाकी चला ठीक है, कुछ तोका लियावा, एडवांस दे देत है। हाँ, दे दे। ठीक है। 5000 डाल दे। 5000 लेबे कर, 5000 तोका एडवांस में दे दे। अरे दे दे ना, का बात, तू इतना बड़ा साहूकार, तोरे पैसा कमी ना है, पैसा कमी ना तो कम कहबत, बाद में 1,000 बढ़ाए कहो दे, लेकिन भाई 500 रुपया ला बस भैया। अरे यार, 5000, ला 2000 ले, छोड़ा बात। चल, 2000 डाला। ठीक है ना? जा, तोरे किया सब काम करे, वो समझत है? और सुना, हाँ। अगर ड्यूटी से पहले अगर उ चली जाए, हाँ, हाँ, हाँ। हमार नियम जानत होबा अच्छे तरीके से। हाँ, हाँ, हाँ। अगर हम 2000 दे, दुइ हम चार लेबो करी थी। मालूम है ना? टेंशन मत ले, तोहरे जे बस जाओ, ओकर जिम्मेदार तू होब्या। कुछ ना होए। वो जाए ना चाहिए। ठीक है। ठीक है ना? ठीक है। जा तू, हम अपन काम देख लेते ही। चला, ठीक है। ठीक है ना? जा। ठीक, जा, जा। चला, ई तो चला गवा सत्यवनवा। बाकी देखी काम उम कई ले कि नाय, आ कहूँ ससुरी रतियम कमवे न कई पावै, एका फरियाबै न करित का होए। एका पहिले चली जाँच परखि ले, नाय त मान ला सत्यवनवा का ससुरी 5000 रुपये बेफोकट में दे देबे। वैसे 5000 रुपये बहुत बड़ी बात ना है, लेकिन एकदम जानब समझब ज्यादा जरूरी बा ना। चली देखित बताई फिर। भैंसिया पता ना कितने के गैया हागत रहत ह। तो भैया आज तो गोबर सोबर भरे, खेतमा गंदा ना हो जाए। दरार लाग कामन पे लगा देन, हमके जात ही पहिन के। का पता रहे। बढ़िया से काम करत है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, करा, करा। कहा तही? हाँ, बोला। तोहार मनसेधुआ कहाँ रहत है? माँ मनसेधुआ बाहर रहत। अरे, कोनो सामान वामान ना है, ये रच के तरम लगात रहे, गोबर लग जात रहा। अरे, तो तोहार काम आटे ना, फ्री में पैसा थोड़ी को देत ही। ये कहा तही? हाँ, बोला। तोहार इतना निक के हाथ है, तोहार मनसेधुआ कहाँ चला गवा? अरे, वो बहेरवा रहा था। बहेरवा रहा था? हाँ। अरे, मुझे जाओ ना, गैया मरवाओ करे। अरे, आपके थवी ना बाटेन। हम बचाई लेब का तोहका? काहे ना बचइहे का? अगर हम ई सब कहीं लेत रहा होई, हाँ। तो काहे? देखे रे, रही, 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 रही। ई तो और हैरान करे रहा। कहा तही? हाँ, बोला। तोहार मनसेधुआ काहे बरे बहरे चला गवा? अरे, कमाए धमाए ना तो घर कैसे चले? काहे बरे तू हियाँ चली आऊ काम करे? अरे बताई, किस्त ले लीन रहे, बहुत किस्त, 5000 लीन रहे, उ भरत भरत। सब छोड़ा जाए दे, ई सब काम होई है, जानू। नहीं तो फिर हम ई बात बतावा। कैसन किस्तिये भरबे, काम ना करब। सुंदर लागत है। अरे सुंदर ना छोड़ा, अब हम किस्तिये फिर कैसे भरब? अरे ओका छोड़ा जाए दे, एक काम करा ना, ई सब काम रहाई दे अब करे के। तब फिर के करे? हम फिर पैसवा कहाँ बराबर होए? अरे तोका पैसा मिले, पैसा बरे काहे टेंशन लेती है? बाकी तू ना बहुत अच्छी लागत है। कहत ही अच्छी तो का हुआ? कहत ही ना तू हमरे साथे बियाह कइले। का बोलता है साहूकार? आपन उमर तो देख ले, कम से कम शर्मो नहीं लागत है। मतलब हम तोरे घरे के नौकरानी, हमसे बियाह करबे तू? काहे, कुछ गलत बोल देगा? ना, हम बियाह करे थोड़ी ना, हमार किस्त रहा ना, हम किस्त जमा ना कर पावत रहे, ये बिना हम काम करते ही, हम ऐसे से लड़की हमका ना समझा। अरे उ सत्यवनवा कहेस, कहेस उनके साथे चाहे जवन तू करा, सब करी ही। नहीं, हमसे से कोनो बात ना बा, हमका कहेन घरे काम करे बिना बस, और हम कुछ ना जानी। कुछ ना जान तू? ना, हम सिर्फ घरे काम करे बिना आई बस। देखा, हम सत्यवनवा के देहे 2000 रुपया बयाना, ठीक बा? अब तोका हियाँ रहे के पड़े, एक महीना ड्यूटी खटे के पड़े, जैसे जैसे कहा वैसे वैसे करे के पड़े। अरे मोरे दैया, हमका सत्यवनवा फंसाई दे सब तो भैया। और का? देखा साहूकार, तोरे गोड़े गिरते ही, ऐसे कौनो बात ना है। हाँ। हमके उनके लगे किस्त चाही रहन, हम किस्त जमा करे ना पावत रहे, तो हम कह रहे हमका कतो काम वाम मिल जाए कइ लेब, तो हमका उन काम दिए बाटेन। हम का जाने, हमका इनके झाड़ू पोछा करे का कुछ है, और कोई सब कुछ करे को है, हमका ना पता रहा ना, हम कभो ना मानित। सत्यवनवा के हम 2000 रुपया देहे ही, वही 2000 हमका रुपया दे दे, जा चली जा तू, जा। अरे ऐसे जिन, ऐसे बेरहमी जिन करत साहूकार, हम कहाँ से लाब, गरीब मनई कैसे मांग के लाब 2000 रुपया? हमरे लिए 2000 रुपया का रकम बहुत बड़ी होता। जवन हम पैसा देहे अही, उ पैसा हम बिना लिहे हम तोका छोड़ी ना सकित। तोका हियाँ काम करे के पड़े। ऐसे जिन कहा, नहीं तो हमार मन से तू का सोचे, बहरे कमाए का बाटे। बताई चला। नहीं, हमें साथे अत्याचार जिन करा।